अखिलेश भाई, काहे मुँह लटकाए है तू? बतावा, जेसे हम प्यार करत रहे, उनका प्यार पावे त हम का का ना कइ डाए यार। का का करे है? अरे बतावा, जौने रास्ता के चलत रहे, जौने रास्ता में उनके पैर निशान पड़ जात रहा ना, हाँ। उ जमीन हम चूम लेत रहे हैं। तो का भा? का भा का? बतावा, घरे आए, हमरे माई से कहत हियाँ, "तोहार बेटवा माटी चाटत है।" काहे से उल्टा सीधा काम करत है ना, डायरेक्ट पैर चूम लेवा करा। बतावा, उनके हम प्यार में इम्तिहान में नजनी का का करे में तैयार होइ गए। बतावा, हमारे घरे उल्टा सीधा ये सब बात बतावा यार। समझ ना पाए होइहैं ना। समझ ना यार, मूड खराब हो, का कहते थे, छोड़ छाड़ दे, सही हो जाइए। और का, छोड़ दे, नंबर हमका दे दे। नहीं यार, तनी थोड़ा देखे में जमत ना वो। अच्छा। का कहे बे? नंबर। नंबर ना भाई, मारा तू ही चिपक जाबे दिवाली में। बड़े मेहनत से हम उनका तनी के लेनी आवत है तो। जाई, आई गई है, समय हो गया। जा। का रे सूरज भाई? हाँ भाई। ये हियाँ व्यवस्था एकदम मस्त है। क्या था के? जौन बाथरूम में एसी लगवाए हैं। बाथरूम में एसी? हाँ यार, आज राती में उठे रहे एक नंबर करे। हाँ। जैसे यार बाथरूम के दरवाजा खोले, बहुत ठंडी हवा लागी। तू आज हमका लागत फिर यार फ्रिज में मूत के आया। फ्रिज में? और का? तब तो यार पूरी शरीर हमार काँप गए है। अरे यार, नाश कइ देबा सर सामान सब हम। नींद में रहे बे, समझ ना पाए। अरे समझे के चाही। उहे तो हम कही यार, इतना ठंडी हवा ना लागे के चाही। काहे बरे बोलाया हमका हो? बोलाया तो कहीं, हमार बात ध्यान सुने, जिंदगी कौनो अता पता ना है ना कब सुलंठ जाए। तो? हमारा का है, मतलब दिल खोल के खर्चा कर ले करा पैसा। हम कहा दी, तू कितना खर्चा कर देते है? अबे हम तो उससे फ्रूटी पी के आवत है यार। ऐसे बताओ तो जैसे 10,000 खर्चा करे हुए। अकल सोचे एक गन्ना का रस पी ले 10 रुपये का। चिरकुट रहबे चूहुट तू एकदम। कपड़ा सुखाई सब? हाँ, सुखाई ये तो। चला खाना निकाला। का खाना दी? तोसे एक बात कहे के रहा। का? हम 28 साल के हो गए, तोका पता बा? हाँ, हो गया है, पता है। कब हमार तारीफ करे है? जब तारीफ करे लायक हुआ, तब तारीफ करब की? मगर ताए की दोस्त आवत है। हाँ। बहुत हमार तारीफ करत है नोए। ओ जौन बात डाई के हैं, वो नहीं रहा वही है। हाँ, वो नहीं रहन है। वो अखिलेश भाई है, असल उनका कबाड़ी दुकान है ना, तो कबाड़ी चीज ज्यादा ध्यान देते हैं ना। तो का कबाड़ नजर आवत ही? अब कबाड़ होबू तबे ओकर बखान करिस तो है। हमार दिमाग ज्यादा ना खराब करे, बता देते तो का। नहीं तो का करबू तू, हैं? नैहरे चली जाब अपने। एक बात बताई, झगड़ा लड़ाई अपनी जगह है, अब बीच में खुशी वाली बात जिन करा करा। मतलब? रुकी रहे। हेलो सुल्तान भाई, तहार ऑटो खाली है का? हाँ, नहीं, मेहरारू हमरे नैहरे पठवे के रहा, नहीं चलाउते है। पहले फोन रखा तू, पहले फोन रखा। का भा बतावा? नैहरे ना जाब हम। का भा अब? हम ओइसन कहा हम नैहरे ना जाब, नैहरे चली जा अपने मन के तू उड़ा खा। तब का मजाक करत हो फिर? सुल्तान भाई जी ना आया। बियाह के आई, ठीक बा, ओइसे ना आई, चली नैहरे चली जाई, तू अपने मन के फिर घूमा। चला अच्छा, खानवा निकाला, कपड़वा हटाई। पहले तो कर दे, तब ही। ते अपने हम रानी से बतलाई ली। हेलो। हेलो। हाँ, हेलो। हाँ रानी। हाँ। आए आपन तही चेहरवा देखा दा वीडियो कॉलिंग के फोन कइके। काहे का हमरे मुँह में कुछ लगा है का जो हम वीडियो कॉल करी? नाहीं, हमरे मया लागत है। कुछ ना है, हम ना मयाई तो का। तू हमका नहीं मयाता, हमहू नहीं मयाई। नाहीं, हम तोका मयाई दे, तुहन उल्टा सीधा कामे कर तू, का करी हम? ओसी हमसे ना मतलब है, हम ना जानित, हम ना बतलाब। हमका हियाँ परदेस में भेज के अपना हुआँ बतावत हियाँ, मजा कर दिया, हम हियाँ देखत हियाँ का का कर दे तो कुछ पता है? चाहे जौन करे, एक टच स्क्रीन मोबाइल के ओकत नहीं खरीदा, वीडियो कॉल करे कहा था। तू खुदे टच स्क्रीन से बाटू, का करबू मोबाइल? हाँ तो ठीक है, रहा था फिर हमका टच स्क्रीन है, हम तो फोन ओन ना लेब ना तो का वीडियो कॉल करब। डटवा ऑन कइले एक बार। नहीं, हम ना ऑन करब, हमरे में नेट ओट नहीं ना। एक बार वीडियो के चेहरवा दिखाई दे बस, तो देख ली एकदम बस हम। ऐसा कुछ ना है, हम ना करब। ना करबू, हमसे प्यार ना कर तू? नहीं, बिल्कुल ना। तो कैसी करत हो तू? चाहे जैसी करी। ओकर सारे फोड़ दे मरिए, अगर दूसरे से प्यार करबू, हम बताऊ देते ही। चला ठीक है, फोड़ दे बस। हाँ, जाने रहू। ठीक है। आ तोरे माई से हम बताऊ देब, ठीक है? जौन दूसरे ठीक है, बता दे। हाँ, अगर दूसरे प्यार करो, तोरे माई से हम तुरंत बताए देब, कह देब हमसे प्यार ना करते, दूसरे से प्यार करत ही है। हाँ, हाँ, ठीक है, बता दे, जैसी मर्जी वैसी बता दे। ठीक है, रखा, कौनो बात नाहीं ने। हाँ, रखा। पैरवा हटावत हनी। जा ना सकत है का? कैसे ऊपर चढ़ के जाब, इतना बताओ, तब फैलाए है। और तो ऐसे चला जा, डांग के का हुआ, पैरवा हटावा, बैठा बैठा रह जा तनी के। हटाए ना सकत है तनी? ना हटाऊ। हियाँ आके बैठ बतलाता है जौन। हाँ, तो हम बतलाते अपने रानी से। हाथ हटा जाए, कतो अंते बतला। ना हटाओ। अरे तो भाई, हम तोड़ी दे पैर, तो हटाई ले है अब। तो डांग के चला जा ना। ये ना मानी बात तू। का हो? का बा? कैसे लतवा ठेले तू मैं? अरे हाथ से ठेले, अब कैसे ठेले? मार देब ना तो यहीं चिटिक जाए, बता देते हैं तू। अरे तो हमहू मार देब, यहीं फाट गया बे। तो कहते हैं। बता देते हैं महू। अबे ज्यादा ना गावा ना, हमें बताओ तो का वहीं फिर। तू का करबे नहीं, का करबे बतावा? बताई का करब? हाँ, का करबे तू? अबे हियाँ से लिए आ जाब ना, मैं सीधे चलब गन्ना के रस पिए। एक बात बताई, हमसे तनी दिमाग ठंडा करके बोला करा, तोका बताई देते ही। ठीक है, बतावत है। आओ निकल बे बाहर, कहाँ बाटे तै अब? का बे? यहाँ दिमाग ठंडा होइ गया, मजा। अबे पागल है का एकदम तै? इधर पागल है, दिमाग ठंडा है, बोल। अब बहुत ज्यादा बंदरा बोला। ये इस तरह करे तो वो ठंडा करे क्या? तो? बे, दिमाग ना आई ने। तो हम 5 रुपया खर्चा कर लें ठंडा करे बिना यार। तो हम का अगरी खर्चा कैले हैं? का दे सूरज भाई? का? विदेश वाले यार शादी करते हैं, तुरंत हनीमून पे निकल जाते हैं। हाँ। अब अपने खिया वाले यार शादी करते हैं ना, पहले टेंट वाले परेशान करिए, कतो दू ठी मा बाल्टी गायब है, दू ठी कलछुल गायब है। अब कैमरामैन ऊपर से परेशान कर दे, "भैया 500 दे देते, कैसेटिया बनाए दी थे।" अरे का करबे, ये शहर में क्वालिटी तो और है। का? रास्ता चला, जैसे मैं लड़ भिड़ गया, हाँ। तुरंत सॉरी भाई, सॉरी भाई। हाँ। और यूपी के लौंडा लड़ गया, तुरंत कहिहैं आन्हर है का, सारे देखाते ना, कहा था एकदम हड़काई लेते हैं यार एकदम। बात तो सही कहता है यार। अब और का? भोला भाला इंसान है, तेकर मतलब ना हमका जीएफ बीएफ मतलब ना मालूम है, बताओ ता तू। का हो जीएफ मतलब है? जीएफ मतलब तो 11वीं फेल। बीएफ मतलब? बीएफ मतलब 12वीं फेल। बहुत जानत है तू। हाँ यार, हमका इतना लंड बूझा, तक पढ़े लिखे ना इन्हें। ना, तू बहुत पढ़े है, बहुत आगे जाबे। बता दे दिन, मुँह बंद होई है। कहाँ का लेके रहे बे तै? बाथरूम में। का करे हुआँ लेके गया है? हाथ धोके लेके रहे। तो आज दिमाग खराब है का? ई साबुन आई? साबुन ना बा? अरे यार, ये अटे ब्लूटूथ है, कान में सुने वाला। हम जाने यार, 10 वाली साबुन है, हम ले जाके बाथरूम में रगड़त ही, हम कहती काहे फेनात ना बा। फेनात ना बा, कुछ देखा करा ना। एकदम साबुन के साथ हम का जानी। साबुन के साथ कह के। तो तनी सही से धरा करा, ही धरे रहत है। तो भैया रे, का हाल चाल है? भाई देख ला, महू शहर में आए ही यार, भाई जालंधर में आए ही, लेकिन एक पैसा के मजा हियाँ ना आवत है हमका। जान ला, इतना गाँव के याद आवत है हमका, वो बगिया के याद आवत है हमरे, और घरे दुआरे के याद आवत है। भैया, सबसे ज्यादा मेन बात का याद आवत है जानता है? मतलब, हियाँ के जौन हवा है ना, मजा ना आवत है। जौन गाँव के हवा है भाई, जब बड़ा मजा आवत है। हम तो कहते भाई, सबको वीडियो देखे वाले जे जे परदेस में, सबको बोरे बिस्तरा बान्हा, चल जइया घरे यार गर्मी में। हाँ, सबका खर्चा तू देबे ना। अरे तो खर्चा का भैया, मजा है गर्मी में ना, सब कुछ चला घरे। नींद आवत काम पे रहा, देखा हम वहीं काम करता रहा, वहीं लाग गया बार बार। यही बरे तू कमाए चुके, बाहर तबे ना टिक पाए रहा। सही यार भाई, परदेस हम कबो जान ले मन ना लग, सारा जान ले टेंशन गाँव घर पे रहे, हुआँ के यार दोस्त पे रहे। और हमरो हुआँ जान हियाँ आई है भाई, पैसे के मजा ना आए आवत ये है। अब टिकट रहा है जल्दी, ये 10-12 में देखा कब आ चला जाए। सही है, परदेस कैसे ना एक परदेसी आदमी पूछे, लेकिन का करे, मजबूरी रहत भाई, कमाई ना। हाँ, उहे तो कहत है। सही है, सब अइसने कहत है, घर आपन ना छोड़ परदेस जाते हैं। ओकरे पीछे जान ला भैया, पैसा के बहुत बड़ा कारण रहत है कि अगर परदेस आदमी जाए ना, तो घरे करिहें का भाई, सही है कि नहीं? आपन घर दुआर सब खेत बारी अच्छा लागत, लेकिन मजबूरी में जाए के पड़त कमाए। कितना जने विदेशों में वहाँ का आवत है यार, अपने हियाँ के सोचा वो कैसे रहत होइहैं। हम तो होइए तो यादे न यादे में हूँ निपुर गई। चला ठीक है भैया, अगर आप सबका हमारे वीडियो भाई जौन बनाए हैं नॉन स्टॉप कॉमेडी, अगर अच्छा लगा भाई साहब, बस प्यारा से कमेंट कर दिया और अपने यार दोस्त जो हैं फैमिली शेयर कर दिया। अब कौशल्या भौजी तुहूँ शेयर कर दे करू, तू शेयर ना करती हूँ। अब प्रियंका भौजी कह दू, उन्हों शेयर कर देंगे, ठीक है। दादा देखा कैसे ना हमारे सुतरी काटत रहन पहले नहीं। ठीक है भाई। अब तो सुतरी खटियो ना देखे के मिलत। खटियो ना देखे के मिलत भाई। आज एक वीडियो देखत रहे, गाँव के ऐसे ऐसे सीन रहा, केहू गेहूँ काटत रहा, केहू खेलत रहा गदेला, मतलब वैसे ऐसे बड़ा यादगार सीन रहा बचपन के। ठीक है भाई, और जे नए लोग भैया चैनल सब्सक्राइब कर लिया, ठीक है। घरे जाए के बाद वीडियो आप सबको बढ़िया बढ़िया वीडियो बनाऊ। अब हियाँ है, हियाँ तो ऐसे जानते हैं भाई, ऐसे आड़ा माड़ा कसम भाई कर लेते ही जानता है। सोचे के मौका ना मिलत। सोचे के मौका ना मिलता, यही कमरा में रह जाते ही। ठीक है भैया, बाय, जय हिंद, जय भारत।